ये अंजलि, ये यहाँ का बैठी हो भाई लुकाए के? माई तोहई वहाँ घरे हेरत अटे, केहर गइन, केहर गइन, तोहार पता नहीं चलता। केथा बिना हेरत हइन तोहार माई? कौनो काम हो, वही अब जान तो, खिचड़वारी दिन चलत अटे, तो हो सकत कुछ बनवाओ बनवाओ, लडुआ सडुआ अपन जौन कुछ। हम जानत रहे वही के मारे, वही के मारे तो भाग के आए, यहीं लुकाए गए है। हम कहा तो घरे रहब तो हमसे कामे काम, कामे काम करवावत ही, और खूब हमसे लेड़ुआ ढूंढी बनवावत ही रहे। अगले साल से खूब बनवाए रहे, लेकिन हमका खाए के दिए नाई रहे, कुल बिटिया खिया पहुँचाए दिए रहे। अब यह दइया तो हम बनौबे न करबे, अब देखी तो का करत जात है। अपन जब बना लेंगे तब जाबे हम घरे। अरे तो ऐसे कही जात है, अपन इज्जत के नाते आदमी बहन बिटिया के पहुँचाया जात है। तो तोहरे नैहरो से आए रहा, तू ना खाए रहो का? हमरे नैहरों वाला तो दे दिए रही, अब हम न मंगौबो न करब अपने घरवों से नी, और इहू न बांधब।